दे ससुरे। दांत ना फाड़ना दिए, दांत, ई झड़ुइया दांतवा तोहे बहार देब, हम बता देत ही। अरे तो तू झाड़ू साफ करता, मोहेश गा जाला साफ करे। चला गए होता, गौनम घूम घूम खाए आए होता। तोका बैठ के खाए के जगह ना है ना, का तो जौन खड़े खड़े खात हा तू। उ जमाना गए बैठ के खाए वाला, ठीक है ना? देखत या बफर सब खड़े खड़े खात हैं। नहीं, तू खा खड़े खड़े और जल्दी खाए ला, चला घरे के साफ सफाई कराई ल्या। काहे बिना? अरे दीपावली आवत है, सब कहत हैं ना घर दुआर साफ कर देना तो लक्ष्मी आवत ही। तू का बहू? हैं? तू का बहू तब? अरे हम तोहार मेहरारू अही। कहा थी तो कहा थी लक्ष्मी अही। अरे तो हम तो लक्ष्मी है ये ही, लेकिन औरो लक्ष्मी की जरूरत यह है। कह दे दो चार दिन बाद अइहैं। तू पागल है का? का, का? हम लक्ष्मी मेहरारू के बात ना करत ही। मतलब धन दौलत होत, सब कहत ही दीपावली के जब सफाई करत घर में ना, ओकरे अन्न धन के बारिश होत है। रात में बूढ़ा भाई जी इस तरह। अच्छा चला तू साफ सफाई कराई ले, ले पनिया। तोहरे रहते हुए लक्ष्मी आए? का लखत यह? शब्द मारबू तू, साफ कइ देबू तू। का हम साफ कइ देई थे? लक्ष्मी। खड़े खड़े खात तो पनिया मुड़ब धई दी। यही बतावा है। का बाटे? एक आध गिलास और सस्ता हो तू है मैं। अरे, ई जमक गवा निकलते ना है ना, तो का करी अब? जमक गवा। चला, मजबूत तो हो गया है ज्यादा। जल्दी खाए के आवा। कहो गुरु। हाँ? काम तो बहुत है यार, एक काम करा, पहले तू ऊपर चढ़ जा। का करता भाई? ए, तू क्या ऊपर चढ़िए? हाँ, एकदम बकलंडे का ऊपर मतलब है, ऊपर चढ़ा। अरे, तो ऊपर हम कैसे चढ़ गया, बता, बता, हाँ। अरे, लाए ला घोड़ी। घोड़ी? हाँ। अब हम जाए, हम घोड़ी हेर के जिए हुए हुआं से लेके आई। अबे यार, जौन घरा है अपने घोड़िया पे चढ़े वाला, ओका लेके आवा, तो ओका घोड़ा घोड़ी ओका ना कहत ही हम। अरे, सीढ़ी कह दे ना। जा लेके आवा। एक से एक पागल हैं, ये ऊपर चढ़ता हमरे। ये राजा हमके अबे। ए, भाई, ये ना टंगिया चीर दे हमारे। अरे यार, हट ना सकत है। और चढ़ के फटाफट जितना हो सब साफ कर दिया, ठीक है कि नहीं? ठीक है। हाँ, काम बहुत है, समय कम है, जान ले। बतावे ले, मिठाई खा खा, मिठाई के डब्बा बेड के नीचे बहा दे बाटी। एक एक फूहर मेहरारू बाटी। देखिया, इतना कबाड़ निकरा। ई बरे कहत रहे दीपावली में सफाई कराए ला घरे के। हमका एक बात बतावा। का? तू रोज जब झड़ुइया उठावत हो तो का करत हो कमरवा के अंदरवा? अरे तो हम बेड सरकार के ना साफ करी, जहाँ खाली रहत वही, वही बहार लेत बस। अरे बेड ना सरका सकत हो, लेकिन बेड के नीचे हाथ डाल के साफ कर सकत हो। इतना बड़ा बेड है, बताओ तो हमार हाथ कहाँ पहुँचे उतनी दूर ताई? अब मुँह जौन बावत हो, मगर बच्चे खान खा तो गोलगप्पा तब नहीं। अरे तो जितना बड़ा मुँह न बा उतने बड़ा बाई, ठीक है कि ना? हथवा जितना उतना फैलाए के बाहर इतना आवत सब। मुँह तो हौदा खान बाई लेबू, बेड के नीचे हाथे ना जाए तो है। अच्छा बोला ना फालतू, अब बाहर आ जल्दी। अरे बतावा, हियाँ का इतना जीरा लाया है तू? पागल आ का? ई जीरा ना आटे, मूसे के लेड़ी आटे सब। अच्छा, जो ना, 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 मूसे के लेड़ी आई। और का? यहाँ जीरा ही प्रात भा लाग छीटब घर में की। अब मिठाई एक डब्बो खाए खाए सब बेडे के नीचे सरकाए दे, अब तनी दूर फेंके में तोहे हाँफत आवत है। अरे गदेला सरकाए दे होई, हम ना सरकाए दे, ऐसे बात करते जैसे हम चोराए खाए के नीचे कइ दे होई, चाहे अपने घुसेर दे होई खाए के। जा लइके आवा एका फेंका, समझू ना। ये दादा, का करत यह ऊपरा जाए के रहता है? तोहका ऊपर कुछ देखात नाहीं ना का? यह झड़ुइया डाल दे मुँह में तोरे हम। अरे तो ये हम मुँह में झड़ुइया डाल के मुँह नहीं बहार देब, समझे कि ना? हमका चढ़ाए दी ना अंटा पे। अरे तोहका देखात नाहीं ना? अरे तनी साफ करता है, देख के साफ करा, सामान सब लाइन से लगाए दे। गिराए दे हम लोग ससुरी के। अरे यार, चला नहाए लेहा, साफ होइए, समझे? अरे यार, नहाब धोब दे, ई साफ होइए, जौन खोपड़ैया प्लेटवा गिराए दे यार, लागा उ ठेल दे काटी, मुड़ो उड़ो से फूट जाए, ही चढ़ा बाटे तू। का बाटे, ये तू शकल बनाए ले है यहाँ पे? वाह, जौन चढ़ा बाटे न अंटवा पे जने। देख, प्लेट गिरा देन ऊपरा, पता ना कान क्या भाई। अरे, हमार मुसरी के दवाई मिला के रखे रहे। तोका के कैसे यही सब रखे क्या? हैं? अरे, तो मुसरी मारे घर में रही, का करी, बतावत हा तू? एक आध दिन तोको हम सुंघा देब दवाई, हम बता देते ही। का हम जानते, तू सब सफाई करत की हो ना, ध्यान दे पाऊ क्या? ठेल लेबे ऊपर है। हाँ, कहे जौन बैठा है, कौनो कहत है इंजीनियर हैं, सूंघ के बता दे, हियाँ कौन दवाई डा है, कौन का रखा बा। अच्छा, चला जाए के पहिले नहाए ला, पहिले साफ कर ला, चार दिन बस। चली, यहाँ दवाई डाल डाल बैठी यहाँ कुल। लावा, भरावा कपड़वा। बतावा, दिवाली न आवत, केहू घरे के सफाई न करे। बतावा, लग सफाई करिए आधा आधा कबाड़ छोड़ के। बोला ना ढेर के, ठीक बात ना, रोजे रोज बहारत रही तू। भगवानों से हम बियाह होत के मांगे रहे, हमका चांद सी मेहरारू देहा, लेकिन भगवान सही सुन ना पाए, हमका साँड़ मेहरारू दे दी। ज्यादा दिमाग ना खराब करा, ठीक बात ना, हम साँड़ ही। चलिए तू। बहारा। अरे माई रे। इतना पैसा सब चोरा चोरा, बताओ तो गुल्लक हमार पैसा भरत रहू हो। कौन तोहार पैसा बतावत? हम नैहरे जात रहे, जौन विदाई पावत रहे, ऊ आटई भरे गुल्लके में। अरे तोहार माई इतना विदाई देत रही तो का? अरे हमरे माई देत रही कुछ, हम और कुल जात रहे, जहाँ पावत रहे हमरे दीदी हरे देत रही। तबे तू लबलबाने रहा तो कुल रिश्तेदारिये जाए भी। एक काम करा तू जा, हम सब कबाड़िया साफ कर लेते, हटा। कौन कबाड़? हटा जा, हम सब साफ कर लेते हैं। हट जा, ठीक बात ना, हमार सारा पैसा ही बा त कबाड़ साफ करे जात, हमका द्या। उठा, हम साफ कर लेते, उठा रहे दई, हम झाड़ुओ मार लेब जा। और तोहका भैया देखात ना रहन, मारा फोड़ डाया गोल्लक है। ए भैया, लैला का पत्थर गिरा दे, सार मुड़वे मार फूट गया कार के। तू भाई एक से एक निपोरे हिये धरे, एक काम करा, आपे साफ कर ले, समझे? हम चलती उतर जाए। अरे तो देख के का वजह साफ सफाई करा यार। देखू नहीं धे देंगे तोरो ऊपरा लतुआ। जाया गोल्लक खरीद के लाया, हमार दीपावली में इतना बड़ा गोल्लक लाया आपकी। हम जाते आपे साफ कर ले, समझे? इतना नुकसानो कर दे, रिसिया भागू गए न बे। का लखा था, हमरे पैसा पे नजर गया है तोहार ना। जय राम भगत भाईवा। जय राम, जय राम प्रधान। कैसे चले? दीपावली में साड़ी बंटवावत ही। ई है प्रधान, इतना बढ़िया काम करता है तू ना, अब की गया। कहाँ गए हो? अरे प्रधनिया में। मतलब प्रधनिया में हराए दे जाबे तुसे? नहीं, मतलब प्रधनिया में तू जीत जाबे। अच्छा चला ठीक है, बस ऐसे आशीर्वाद बनाए रहा बस। कहते प्रधान जी, हमें सायो ब्लाउज आए धोतिया खेल। कहो, ई बताओ, तोहका केहू दारू देत है, तो ओकरे साथे चखना देत है? नहीं प्रधान जी। हाँ, तो ओका खरीदबे यार, साया ब्लाउज की बताओ, बैठा, हम सब दे देबे। चला ठीक है प्रधान जी, कहते प्रधान जी। हाँ। धोतिया देख, कहते हमहू चली बंटवा ली का? अब यार, बांट देब हम, वैसे नहीं जानता है कि नहीं? अरे प्रधान जी यार, खुल के तोरे साथे है ना यार, आवत है, धोतिया देख तुरंत आवत है। चला ठीक है, जा, जावा। चला प्रधान जी। अबकी प्रधान जी तुहिन के देब, तोहार प्रधानी निकल जाए। कहाँ गया प्रधान जी? क्या बात है? का इनसे बतलाता है? जौन बात करे के हमसे बात करा ना यार। अरे प्रधान जी, अरे तनिक नजरिया मिस्टेक होइ गया है। अरे तो ज्यादा दांत ना फाड़ा, बता देता ही, नाहीं इस मार के भगाउब, हम साड़ी बांट लेब आपे, समझता है कि नाहीं? अरे प्रधान जी, पहले मस्का न लगाओ, ऐसे चल, बीच में हम रहब। ओहो लखा। जय राम चोन्नर। जय राम। जय राम भैया। जय राम प्रधान जी। कहते प्रधान जी, इनके घर में तीन मेहरारू हैं, तीन साड़ी देहा। अबे हमरे घर में तीन मेहरारू कहाँ हैं? अच्छा हाँ, चार ठी हैं प्रधान जी, चार ठी देहा। अरे नाहीं प्रधान जी, हमरे घर में एक्के मेहरारू है, उ है हमार माई। अबे लौंडे, तोहार बियाह पड़ा बा ना प्रधान जी, जुट जाए, कब बियाह पड़ा बा। चुप! हमका ओसे पूछे दे। कहो भैया, बताओ तोरे घर में कै आदमी है? हमरे घर में एक्के मेहरारू है प्रधान जी। अच्छा। हाँ, अबे हमार बियाह गवन ना पड़ा है। अच्छा। और तू, मतलब, अबहिने दलाली हुलब चालू कइ देहा, हैं? अरे नाहीं प्रधान जी, थोड़ा पहले दूर हो, दूर हो। कहे तोहरा साथ में खुल्लम खुल्ला रहबे, और हियाँ हमार साड़ी लुटवावे में जुटा है तू। अरे नाहीं प्रधान जी, थोड़ा मिस्टेक होइ गया। उ बगलिया वाले घर के ना चार मेहरारू हैं। कहाँ बे ओकरे घर में चार मेहरारू हैं? ओकरे घर में एक्को मेहरारू ना है, सब परदेस में बाटी। ओहो। मतलब तू हमका उल्लू बनाउब चालू कइ देहा। एक काम कर, हियाँ से निकल, तुरंत निकल। अरे नाहीं प्रधान जी यार। ना, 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 निकल, निकल, भाग। हम बांट लेब साड़ी। ले भैया। ई के साथे प्रधान जी? ई भैया दीपावली बंटवावत ही पूरे मौजा में। चला ठीक है प्रधान जी। चला। जय राम भैया। जय राम प्रधान जी। कहो, ई का करता है? ये भाला पहटत ही प्रधान जी। केथा बिना हो? प्रधान जी, भाला हम ये बरे पहटत ही ना। हाँ। प्रदूषण पर की जे ज्ञान पेलिस ना, ओकरे हम ये भाला पेलब। और गौना महा तो तीन जने ना। अच्छा। हाँ। कैसे चले प्रधान जी? कुछ ना भैया, यही दीपावली पे हम साड़ी बंटवावत ही। ला। तो प्रधान जी। हाँ। मतलब हम साड़ी पहिनब? अरे तू ना पहिनबे यार, मेहरारू पहिने यार। मतलब मेहरारू के इतना टेंशन है, और गाँव जो रड़ुए हैं उनका ना टेंशन है। हम कहती जब बटन के कुछ और बांट दे। अरे यार, का और बांट दी? हम कहती जो जितना गाँव के रड़ुए है ना, हाँ। सबके एक मेहरारू बांटा। दिमाग खराब है का यार तोहार? कौन दिमाग खराब प्रधान जी, ठंडी तो आवत है। हाँ, तोहार ना शादी भैया, एक काम करा, तू रह दे। अरे होए तो। अरे जब होए तब फिर देखा जाए। एक काम करा भैया, आप ले साड़ी पकड़े। का करिए का हम? अरे अपने मेहरारू के देहा पहिने और का। काहे खुशी में बांटत है ई? अरे कुछ ना, दीपावली पे जौन आटे अपने मौजा के हर एक आदमी के, मतलब मेहरारू के देत है साड़ी एक एक खियौर का। तो हमहू तो देबे। अब तोहार शादी नहीं भया है। अरे यार प्रधान जी, शादी ना भया तो हम कहती होए तो। अरे जब होए तब लाई लेहा। तो ठीक है, वोटवो लेहा, फिर देबे नहीं करा हमहू। कहो प्रधान। हाँ। मतलब ई बतावा, मेहरारू धोती देता लौंडा उंडा का? अरे लौंडन के यार, एक दिन पार्टी करबे दीपावली बाद। प्रधान जी, हमहू के सड़िया दे, फिर हमहू से तो वोटवा लेबे। एके हन। अरे हमार आदमी है, लेकिन हम कहते एक साड़ी उनके हिस्से में, एक हमरे हिस्सा में आए ना। इनका आदमी हो, घरे के नौकर। ऐसा बोला प्रधान जी, सड़िया रतिया में पहने नाचत है ना। देखा भैया, चाहे नाचत हुआ, चाहे जौन करत हुआ, साड़ी एक खी दे दी नहीं घरे में तोहरे बहुत है। अबे और हमका बांटे तो के है। ठीक है, एक वोट पउबे उ है। अरे यार, हम वोटे बिना ना बांटत है यार, सबके हुए वोटे वोट लखे आ। अरे हमार खुशी आ, हम देत ही, वोटवा चाहे देहा भैया, चाहे जिन देहा, समझत है? तब ठीक है प्रधान, फिर वोट अगर न चाहिए तो एक साड़ी काफी है। चला। देखी सड़िया नहीं क्या है। चले है। हैं? यार, ये प्रधानी खड़ा होता है यार, ये धोतिये बांटते हैं, सही सही है। तब का जानता है तू? नहीं यार, मतलब हमहू खड़ा होइए रहते, अब हम का बांटी, का बचे रहिए? तो एक काम करे ना। हाँ। एक तो साया वो ब्लाउज बांट दे है। पागल है का एकदम? अब उहे बचे है ना, साड़ी बांट देता है तो। कमाई धमाई एक पैसा के ना है ना, जात आऊंगा प्रधानी खड़ा हो, ओमा खर्चा लागत है। अरे तो का बतावत, यह गाँव वाले चाह लेहन जीत गए ना, तो फिर जाने रहा। चला देख ले। ससुर ये। दांत ना फारू ना, ये दांत, ये झड़ुइया दांतवा तोहे बहार देब, हम बता देत ही। अरे तो तू झाड़ू साफ करता, मोहे से गा जाला साफ करे। इतना ज्यादा लाग है, कबो आगे मैं देखत हूँ, साफ करत हूँ। तू तो कबो ना कहता साफ कइ दे। अच्छा भा, समय से निकल गया है, नहीं जाल में फंस जाते हैं। कौने जाल में बे? जौन फंसा है। अरे यार, ना। एनहु तो छोपे हैं, जौन दूसरे के बतावत हैं। या ई ले ला, एका ले ला ना, बाबू, पाइपिया में लगा के तो साफ करा। हाँ, बताओ, हम कितना नीक लागत, करे के जिन कहे। अरे, हम खाना बनवे जात ही, जा तू दू जने किचन का काम करा, हम सफाई कर ना, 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 जा, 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 करहिया बटुइया फाट पर हुई, जा, हम करत ही साफ। बताओ, ऐसे जे दिनों भी खाने बनावत रहत ही, सुबह और संझवा भी। बर्तनो माजे का है अबे। ये तो यार, इतना जाला है, इनका समझे के चाही यार, जाला साला छोड़ा दे, तबे अपने सब ढेर कर्जा में होइन जाता है यार। चला, अच्छा, चला, मऊ साफ करावत ही, चला। तो अब का करबू? ले जा साफ करा, हम ना करब, हम जाते ना। रहे दे, हमरो अकेल के बस के ना, ना, ठीक बात ना। जा साफ करा दे। साफ करबे, हम जाई हियां से। का बताई यार, चला।